अरे, हाय राम हो, हाय राम हो। अब लागत है, लागत है, ई पेट पीरा हमका लइके जाई, ई पेट पीरा लइके जाई, कोई सुनैया नाहीं है। कहाँ गयो ओ भैया? हाँ, चाहे हमार जीव निकल जाए, चाहे अब्बे मर जाई, लेकिन कोई दादा है नहीं घर में। अरे बाप हो, अरे राम, आहा। भैया, कहाँ गए दादा? हाँ, द्वारा पे ऐसे बस खड़ा है। हाँ, इनका कोई देखवैया नाहीं है दादा। जउ कहूँ हम यही पेट पीरा म मरि गए, तो हमका फुकाए तपाए, ओकरा बाद एक्कौ जानवर घरे रखिहो ना, तू सबे आओ फूक दियाओ। हाँ, ओ भैया, कोई सुनवैया नाहीं है दादा। हाँ, सबे चाहत है बप्पा निपट जाए, हम मर जाई, छुट्टी मिलाए। हाँ, धरती भार हन दादा, मनई मनई, मनई मनई हमका देख नाहीं पावत है घर का। हाँ, अरे राम, ये भगवान हो। हाय दादा, आहा, डॉक्टर कही ना, डॉक्टर कही ना, इनका लइ ना जाओ, अभी ये राखो, इनके अभी 2-3 दिन इनका भर्ती राखो, तब ठीक है। भैया हमरे कहिन चलो बप्पा, घरे चलो। हाँ, दादा, एक तो इनके घर के लड़के ना ही सुनवैया है, ना यही निकलत है। ओ भैया! आओ, आए बप्पा। आओ, आओ, आओ। काहे परेशान हो? काहे गोरावत? हमका दवाई खाएन, लेकिन फायदा नाहीं भा। हाँ, फायदा नाहीं है भैया। हम तुमसे कहा रहा कि चला जाओ? एक्को बार हम कहा कि तू बरात जाओ? अरे जाओ तू, अतरा पीरा है, रहाइस नाहीं है। यही में लागत है जैसे अब्बे परान निकल जाई। एक काम करो, हमका डॉक्टर से हमार बात कराओ और कि तो हमका लइके चलो। फिर ले चलबे, फिर दिखाए लेबे। हाँ, बरात का चले गयो, एक ठो हमरे लिए बवाल पैदा होइगा। ओ भैया, अरे दादा, तोहार बारात कराए रहे हुए, तोरा भाई बारात कराए रहे हुए, और उनके बाप दादा हमरे ब्याह में हमार बारात कराए रहे। तो दादा वो आए चिरौरी करे लागे और हमसे कहे लागे, "नाही खेलावन भाई, तू का चले खे?" तो का कह दे, हम ना जाबे। संसार बरात जात है, के नहीं जात है? तोहार तबीयत नहीं ठीक रहत है तो हिसाब से खातो पीतो, काहे है मेरे के खाए पी ली? सभे खात पियत रहा, तो हमहू खाई पी लिहन। पहिले तो हियाँ तुमसे कहिन, कहीं बरात चलत पहिले खाना खाई लिहो, तब हियाँ गयो भोजन लिहो। अरे नाही, नाही, गलत बात ना करो, गलत बात ना करो। हियाँ हम ज्यादा नाही खाए ना, बस चार छह ठो पूरी और अतरा भात और तीन चार ठो बरिया, ये से ज्यादा नाही खाए ना भैया। लेकिन अब उ तू का खराब होइगा। अतरा दूर के सफर रहा, तू का बस में बैठ के जाए के रहा, तू नहीं जानत रहे हो कि कम से कम 200-250 किलोमीटर हमका जाए के है। कहाँ कूड़ेभार है, कहाँ सुल्तानपुर? अरे हम ऐसा खात रहन, कौनो पहली बार खाए है। अब तो कहो कम होइगा, पहले हम 10-12 बरिया खात रहन, अब तो कहो अतरे खाई था। खाए पी के आपन बैठन, हमका बस में बैठन, वह नुकसान किहिस। यह का तो हम मानित है। बारात चले से पहिले वे कह के गए रहा कि भोजन ले लिहो, घर के कौनो लड़कन का पठे देते, वो जाते भोजन ले लेते। तो हियो बढ़िया दाल, चाउर, पूरी, सब्जी बढ़िया दबाए के खायो, हियो फिट भयो। ओकरे बाद में हियस गयो, फिर वो नाश्ता लिहो, हियो नाश्ता के बाद में फिर हुआ भोजन। हुआ पहुँचे तो हम कहा खाब ना, हमार पेट भरा भरा लागे, लेकिन गाँव सभे कहे लागे, कहीं नहीं खाओ, अतना नीक बना है। अब अतनी दूर से आए हुए भैया, हम खाए शुरू कर दिहन। हाँ, भोजन वोजन कह के ओकरे बाद यह बीमारी बनाई लेके आयो। भले मानुष रहा ड्राइवर, भगवान ओका जुग जुग जियावे। ड्राइवर भले मानुष रहा, जगह जगह हम कही भैया रोको, हमका मैदान निपटे क है। बेचारा बस रोके और गाँव कुल बरतिहा हमका बर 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 करे, हम कहे जाओ तू। अरे ठीक है बप्पा, ठीक। इनका सबका लायो, बरसीन वरसीन काट के लेके आयो, कुछ नहीं लेके आयो? अरे अभी अब्बे हम बरसीन काट लेके आयन है, ओके बाद कटिया काटेन है, भैंस का, गाय का, सबका बोर खवाए के अभी अब्बे बैठबे किहन है। हाँ, सोचा कि लाऊ हमहू कुछ पानी पत्ता पी ली, वो चाय बनावत रही, चाय पिए खातिर खाली बैठन, तब से चर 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 चिल्लाए शुरू कर दियो, गोहरावे शुरू कर दियो। लड़के तोरे हैं, वह देखो, हुआ तब ना गोहराई थे, वह हुआ कूदा था, कुदक्का मार था। हैं? एक्को बार तू नहीं बोले हो, ऐसे आवत हो, जात हो, ऐसे आवत हो, जात हो। अब लड़कन में जीव लाग गा तोहार, अब लड़कन में जीव लाग गा, लड़के खेलत है, का करो? एक काम करो, पानी पत्ता फीके और हमका बैठाओ साइकिल, आए नहीं बैटरी रिक्शा मंगाओ और ले चलो, हमका फिर से दिखवाओ डॉक्टर के। बारात जाए तू हमरे साथे जौन किहो है, रोका के रहा, नहीं माने रहा। का जानत रहन बीमार हो जाब। अब गयन तो गयन। अरे बाप रे बाप, अरे दादा, जल्दी निकलो भैया, चाय पानी पी के। हाँ, अरे बाप हो।